ए ललकी दखिनैया, आव तहू नाच ले, नाच ले। अरे साल भर मा एक्कै दिन आवत है नया साल, आव नाच ले, नाच ले। अरे हाँ काकी, साल भर मा तो एक्कै दाईं आवत है नवा साल, आवा नाच लिया, नाच लिया काकी, आवा। बजाओ रे डीजे कलुआ। चलो नाची जाए, चलो बजवाओ डीजे, बजवाओ। अरे डीजे वाले भैया, डीजे बजाओ तनी तो नाचल जाई आज खूब धूम मचाई के। लगाओ डीजे वाले गाना लगाओ बढ़िया से, हमरे काकी आज आए गए हैं नाचे। लगाओ रे डीजे वाले गाना। दूर हटाओ डैडी सैडी, बहुत पी लिया कोला कैंडी, अब करेंगे मर्दों वाली बात। पियेंगे बियर सीयर, साथ में लेके सेक्सी डियर, पार्टी चलेगी सारी रात। अरे प्यार अपने अंदाज में बोला। दूर हटाओ डैडी सैडी, बहुत पी लिया कोला कैंडी, अब करेंगे मर्दों वाली बात। खूब पियेंगे बियर सीयर, साथ में लेके सेक्सी सारी रात। लवंडिया, लवंडिया लवाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। लौंडिया लंदन से आएंगे, रात भर डीजे बजाएंगे। उड़ाएंगे, रजनी के स्टाइल में सिगरेट जलाएंगे, धुएं का छल्ला बनाकर उड़ाएंगे। लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे, लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। अरे काकी, काकी हो, काका बुलावत है, बहुत तेज से बिगड़ा है, ये जान लियो। ई का होई गवा तोहे सबका जौन आज सब चश्मा लगाए लगाए नाचत है, कौने के खुशी में? या ले दीदी, यनका अबहिन पता ही नाहीं ना काहे का सब नाचत है। ओ हो हो हो। अरे काहे का भैया ढकेलू, काहे का सब नाचत है, बतावा। तोहार बियाह शादी बाय का जौन सब नाचत है डीजे लाई के तोहरे घरा? अरे अगर सब नाचत है मान लियो तो हमार बियाह होई बाय का? नया साल आए बाटे, 3 दिन से सब यहाँ धूम मचाए है और तू कहत है कि जौन बाटे काहे का सब नाचत है? अरे तो अब्बा जौन ये डांस करत है चश्मा लगाई के ना, अगर काका सुनी पाई जइहैं, अब्बा लाठी लइके रपटिहैं इनका, इहे जान लिया भैया। सही मा, सही मा चंपा बहिनी, सही मा तोहरे काका बुलावत है। अरे तो का हुआ, हम झूठे के कहत है का? बहिनी चंपा, चला, चला, चलत है, नाही तो आई जइहैं अगर तो जान लिया फिर। अरे कहाँ बहिनी, ललका भाग गई, रुका ये गाना पे और डांस हो जाए, हमहू चलत है। हाँ रुकबू बहिनी ललका, चलत है हमहू। ए बजाओ रे कलुआ, एक गाना और बजाओ तो बढ़िया से डांस हो जाए। नाही, नाही बड़की जिज्जी, हम जात है, नाही तू अबहिन हमरे उनका जनतिउ नाय। दरुआ पी के जब पगलाई जात है ना तो लठिए लाए मारत है, लठिए लठिए रपटत है। अरे काहे का काकी डरात है? यहाँ आए जइहैं अगर काका तो इतना मनई है देखत है, मारे थोरो पइहैं। रुका, रोजे रोज नया साल थोरो आए, एक गाना पे और डांस हो जाए तब फिर चला जात बा। का बहिनी चंपा, तो चलबू काकी कि जाई हम? अगर जाबे काका पूछिहैं तो बताए देबे वहीं डांस करत है ना, आज आ जइहैं काका तो जान लियो फिर। अरे नाही बहिनी चंपा, रुकबू, चलत है, एक गाना पर और ये डांस हो जाए, सब रोकत है। रोजे रोज थोरो नया साल आवत है, रुका देख लिया थोड़ी तुहू। अच्छा ठीक बा, तो यक्के गाना पे डांस करी और नहीं जान लियो, फिर हम चली जावे, फिर काका से दिया बताए तो लाठी लेके बैठा है, तुरंते अउबे करिहैं। अरे कल्लू भैया डीजे बजुआओ, बजुआओ, चला नाचा जाई। जवन कुछ होए देखा जे, काका अइहैं तोहरे तो। ए काकी कुछ ना होए, इतना जने है तुहू डरात है बिना फालतू के। ए डीजे वाले भैया डीजे बजाओ, डांस होए, बढ़िया कोनो बढ़िया गाना लगाओ। अरे तो बतावा चाची, तोहरे फरमाइश के गाना लगाइ दी हम। अरे कोनो बढ़िया देख के लगाओ भैया, अपने मन के लगाओ कोनो बढ़िया गाना जौने पे डांस करे में मजा आ जाए एकदम। अरे हाँ डीजे वाले भैया, कोनो गाना लगावा जौने में अपने कमर हिले, लचकाए। हाँ डीजे वाले भैया लगाओ बढ़िया गाना जौने में डांस होए बढ़िया। तो अपने फरमाइश बतावा, तोहरे फरमाइश के गाना लगाई हम। का गाना? चश्मा लगौले दूरबीन जैसन। वाह वाह बड़की जिज्जी, गाना तो बढ़िया चुनी तू तो। अब डांस करे में मजा आई जाई। अरे तो अबकी ऐसन गाना लगोबे ना तो कमरिया हिला हिला के नचिहो सब लोग। हाँ भैया गाना लगावा जौने नाचे में हमरे सब लोग के मजा आई जाए, ऐसन गाना लगावा। चश्मा लगौले दूरबीन जैसन। अरे काकी, अब डांसवा होइगा, चलबू, काका बुलावत है। अरे फुग्गिया, कौन है बे काका बुलावत है? तोरे काका काका चिल्लात हो। जाए बताइ दिया अपने काका से, आज नवा साल आटे, आज नचिहैं, आज जइहैं ना काकी तोहरे। जा। हाँ जा, काका से बताइ दिया, आज जइहैं ना, आज काकी नया साल है, नचिहैं। अरे तो हम जात ही बताइ दिया फिर, काका अब जान लिया लाठी लेके अइहैं फिर। और तोहरे सबके जौन डांस करत है ना, तो अब तोहरे से उनके बोलती बंद, तो डांस वांस एकदम बंद होइ जाई। अरे जा काका से बताइ दिया अपने तू, तोरे काका का डेराइत ना है। अइहैं ससुरो तो आज ठीक न परे उनके। ना, नाचा काकी तू, जायु ना। आज नया साल आटे, काका बोलिहैं ना कुछ। हाँ बहिनी ललका, जायु ना, आज अइहैं तो अब देख लेबे हमहू। आज नया साल आटे, साल भरे में एक दिन आवत है, नया साल के तीसरा दिन आटे, आज एंजॉय कर लिया। अरे नाही बहिनी, जाई चला, चली जाई, नाही जौन बाटे दारू पी के गरियावत भगवती काटा मारे लागत है तुरंते, जौन पावत वही से। दीदी, नाही तो तोरे काका बहुत खराब है, गरियावे लागत है, हमके लागत है। जायु ना काकी, आज आ जइहैं काका ससुर तो जान लिया ठीक ना परे फिर। आज नया साल, अगर आज ससुर काका बोलिन कुछ तो तू डेरायु ना, आज उनसे हम निपट लियबै। आज ढकेलू से पहले उनका निपटे परे तबे तोहरे लगे जइहैं। आज ठीक परे ना अगर कुछ बोल दीन तो। हाँ बहिनी ललका, जायु ना आज। इतना जने है तू डेरात हो बिना फालतू के, जायु ना। आवे दिया, आज जौन हुए देख लेबे हमहू। अरे तू नाही जानत हो जिज्जी, देखत हो भगवती काटा पी लिया थे तो जद्दे बद्दे गारी दिया थे, सुनी नाही जात है, यही मारा चली जाई रहे, यहीं आज चार गारी दे। ए काकी तू, काका कैसी तैसी आज, अगर आज गारी दीन तो आज जान लिया फिर ठीक परे ना। करूँ एक गारी दई, हम चार गारी दिए उनकी दी दी गदहा लेके जा। तू नाचा काकी, नाचा, जायु ना। अरे तू सबही जनते ना है, अगर हम घरा से चली आई थी तो बुलावे लागत है जल्दी से, भैया जाए दिया, नहीं तो फिर जान लिया। अरे काकी, जब तुमका कहा थे अहिजे नाचा, जब अइहैं तो देख लेबे हम ना। नाचा, अइहैं तो यहीं, जब यहाँ अइहैं तो हम बताइ दियो काका से नवा साल आटे, नाचत यहाँ काकी। चल फिर, तुहे काका बुलावत है, अगर जब मारे लगिहैं, गरियावे लगिहैं तो मैं नहीं जानती हूँ, मैं जा रही हूँ फिर, नहीं चलोगी तो। हाँ, जइहो तू जा, नवा साल है, आज नाच के तब है आइबे। जाओ काका से अपने बताइ दियो, जाओ। ठीक है, तो हम जा रही हूँ, हमको कुछ पता नहीं है। ठीक है, तो हम जा रही हूँ, काका बोले कि जाओ बुला लाओ, तो हम आई थी। अब नहीं जाओगी तो हम जा रहे हैं, काका से बोल दूंगी कि वो नहीं आएगी, डांस कर रही हैं। अरे जा बहिनी चंपा, तू संदेश दे दिहु, अब जा। वही ना जइहैं घरे, आज नचिहैं। अरे नाचे चाहे मरी जा, हमसे कौन मतलब है, हमें संदेश दिए, हम दे देन संदेश, जात है। चल चंपा, अब जा तू, संदेश दे दी ना तो जा। चल मैं काका से बताऊं तो अगर लाठी लेकर ना आए ना, मारत मारत ना ले जइहैं तो जान लियो फिर ठीक हो ना है। चल अच्छा, अब गाना लगवाओ, चल नाचा जाई। अरे नहीं काका, हम जात हई, नहीं तो अगर हमार मनसेधू आई तो बहुत मारी, बहुत। फुग्गी के बताई के ना बहुत मारी हमका। अरे काहे का मारी? हम इतने जने हई, तुका मार खवा के हई का? अरे नवा साल आवा है, हम सोचन डीजे उजे ले आई बुक कराए के, सब जने नाचा जाई। तो बतावा तू जात हो काकी, तो नाची के हियाँ? अरे हमका जाए पड़े कलुआ, काव करी ना, हमार मनसेधुआ बहुत खराब है, पी के दरुआ पगलाई जात है, मारे लागत है तो जान लिया फिर देखत नाय कहाँ लागत बा कहाँ नाय। अरे कौनो न मारी तुका, आवा नाची आवा, गाना लगा रे कलुआ, बजाओ तो। अरे नाही मारत है, जब घसीट घसीट के मारत है। अरे काका के ऐसी के तैसी, अगर घसीट घसीट के मारी सरवा के मारब हथवा गोड़वा टूटी है काकी। आवा, एक के गाना पे डांस होई, ओकरे बाद तो हमरे सब चलत है। लगा भैया कल्लू, गाना लगाओ तो एक ठे बढ़िया मस्त। अरे कौन गाना लगाई चाची, बतावा। अरे कोनो भोजपुरी गाना लगा, भोजपुरी गाना लगा बढ़िया। अरे, कहाँ से आवत तारू हो? हई दाढ़ी कैसन बा? अरे, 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 अरे। काहे पीछा परल बाड़ा, हमरे पे मरल बाड़ा, माटी कुटी पिया तारा दूध से कचरल बाड़ा। क्या हो? के रे, हम तोही का बुलायन है, तो यहाँ चश्मा पहन के नाचत है इसका, आय? हाय दैया रे दैया, हमार मनसहवा आइगा, अब हमका मारे लागे, इतनी बड़ी लाठी लेके आए बाटे। हेने आओ तो बताई, जब तोहिका बुलायन तो काहे ना आइस ते? बताओ। हम ना आई है, मरिहा तू हमका, हम यहीं रुकी रहबे, आइबे ना। राम धे कहा थी, हेने चली आओ, नाहीं तो इतनी लाठी मरबे, बीच से टूट जाई। या तो हमरे साथे घरे चल। अरे काका, आज तो लड़ाई न करा, आज हंसी खुशी रहा, नया साल आटे, कम से कम नया साल चलत बाटे। तो बीच से हट जा, एक बता दिया थी, बीच से हट जा थे। नाहीं तो ठीक परी ना, पहली लाठी तोहरे न ऊपर टूटी कल्लू, या तो बीच में पड़्यो ना। काहे का मरिया? काहे का मरबा तू बतावा? काहे का मरबा? नया साल अटे, चाचू नाच नहीं सोड़ी से, काहे का मरबा तू? काहे का ई नाची सी? बताओ, हम एका कहे रहन नाचे का? हमसे पूछी के नाची सी, काहे का नाची सी? काहे का नाची सी सबके साथ में? हाँ, जब नाचे का रहा अकेले नाच ले, वो काहे का सबके साथ में नाचिस? हे काका, बहुत ना गरमा, एका बताई दिया थी, नाहीं ठीक परे ना अगर हियाँ गर्मी देखउबा तो। अरे, ये अपने मन के करत है, जब इका मना करे रहन तो ई नाचे के ताए चली आई ही। आज तो एका हम छोड़ब ना। आज ना मरियो, अब आज के बाद ना नचबे, ना मरियो आज, ना नचबे। अरे तुम बाहर तो निकल, आज एक लाठी मारब तार खोपड़ी फाट जाई। काहे का तैं नाची सी, बाहर तो निकरते। अरे भैया, वीडियो यहीं पे आज खत्म करी थी। अगर वीडियो पे पहली बार हो तो चैनल को सब्सक्राइब करो और वीडियो को लाइक करो। अगर भैया वीडियो के अगला पार्ट का देखे के हुए तो वीडियो कहाँ जाए के कमेंट जरूर कर दिया। अगर भैया एका देखे के हुए कि मेहरिया कहाँ के मारिस, कैसे मारिस, तो कमेंट बॉक्स में जाए के कमेंट जरूर कर दिया पार्ट 2 देखे खातिर।